दाऊ, आज का भवा हो सुबेरवा? जौन बतावे चलत रहा फोटू काका से। मना कर दे। नहीं, हमहिन के बताइ दिया यार। भैया मना कर दे ना। मान लो कहाँ बतावे के कौनो घटना होई है, का भवा है? घटना का होई है? ये 5 बजे उठे ने। हाँ। इनका चंडिकन जाए के रहा मेला, मेला में दुकान धरत हैं, जात के माली है। के? ये नहीं जौन चुनिया रखाए हैं, हाँ। हाँ, फिर? हाथ भरे के चुनी रखाए हैं। हाँ। ये जात हैं काका जी चंडिकन मेला। हाँ। और गोश्त दारू चपक से खाए थे। मजाक जिन करा यार। मजाक नहीं करी, मजाक हम हाथे से नहीं छुई। हाँ। हाँ। और ओकरे बाद उठे ने सवेरे, उठत ना रहे ने। हाँ। दारुओ पी ले रहे ने, सोमवार रात। दारू पी ले रहे हैं? हाँ, दारू पी ले रहे हैं। हाँ। तो उठ नहीं पावत रहन समय से। तो भौजी उठाई इनका। उठावे में वो जनबे करते हैं, उनका स्टाइल देखे ना, कैसे उठावत हैं। हाँ, हाँ। देखे हो गया? नाही देखे। चप्पल से उठावत हैं। तोहार भला करे यार। आया भैया, मुँहे काटे, कोनो झूठ बोलते हैं, कह दे नहीं यार। हाँ। पहले तो इतना कहिए, प्रिंस के पापा। हाँ। उठ गया? हाँ। फिर 10 मिनट चली गई, अपन उन्हों अपन झाड़े कुल्ला जहाँ जाए के रहा। हाँ। आई, अबे उठे नहीं। हाँ। उठत है, तनिक चली गई, हर बार झाड़ू मारी। फिर तेरहिया हाथ में लेके आवे। अच्छा। हाँ, चप्पल। चप्पल लेके आई। हाँ। और वह गलवा रसीदे हैं, वह या बता नहीं पावत कहाँ के उठे। कहो, जौन दाऊ ये कहा तहाँ, ये बतिया सही है? झूठ, झूठ। कैसे आप बतावे तो सारी बात बताए दें, झूठ का कैसे? बता देंगे? हमरे घर की बात इनका कैसे मालूम? अरे गाँव देश सब बताए। भैया, आई दर्शन है। आई दर्शन? देखे हैं। मतलब नेत्रों से देखा गया है। अपने आँखें से देखे हैं? पूरा देखे हैं। और वो केहू देखे हो कि आपे देखे हम हैं? देखे यही। हाँ। मतलब एक जमाना रहा भैया, हम बहुत तगड़ा जुगाड़ी रहे। हाँ। इनहू खेलत रहे। अच्छा। हाँ, तो हाँ। कहियो दा प्रदर्शन हम देखे ही। कहाँ देखे हा? चिकुआ बगिया में देखे यही। हाँ। और मतलब ऐसे ऐसे जैसे हगनौरी फगनौरी में जुआ होबे करत, हाँ, जनबे करते हैं, हाँ। अंटा बंटा जगह। राजा कोर्ट में नहीं खेलत रहे। राजा कोर्ट में देखे यही, चिकुआ बगिया में देखे यही, और का बोला थे और तमाम जगह। हाँ, तो हुआँ इज्जत होत देखे हा। इनका बेइज्जत होत हम कईयो बार देखे। हाँ। हाँ, बहुत तगड़ा बेइज्जत होत हैं तो बेचारे। कहो, ई बतावा, आप ऐसे बेइज्जत होत रहत है? हाँ। अच्छा। अब सही कहे ना? हाँ। अब तो कहो, अब तक तो कहत रहा कि जौन अटे सब झूठ बोलता है। यार, जे जौन का वे सही है। वो झूठ कहत है, ई कहा झूठ कहत है। काहे का ई झूठ कहत है? सब अच्छा, सही है। आप हमका डॉक्टर साहब एक चीज बताए दे। बिल्कुल। अगर आप कभो का कहा कि केहू हाथे मार ना खाए। हाँ। हम झूठे कही कि डंडवा तोहार कॉलर पकड़ के एक मनई पांच जूता मारी। हाँ। तो आप तुरंते गरम हो जाबे, झगड़ा करे लगबे। बिल्कुल, बिल्कुल। चला पुछावा, दिखावा। हाँ। आ एकरा हंस के कहबे कि ना, जे जौन कहा सही कहा है। नहीं, कदाप नहीं, कदाप नहीं। सत्य है तो सत्य है। का ई मानता है बतिया सही या काका? अरे यार, उम्र दराज के बात यह है, बोला लौंडा हम बुढ़ापा। हाँ। अब वो भिड़ गए तो हम कहाँ जाब हम? तो डर के मारा तू हाँ करता है? हाँ, हाँ। तो अब उन्हों से करते हैं, चाची से कि इन्हीं से करता है? नहीं, इनसे डराई थे भाई। अपने उनसे ना डराते हैं? नहीं। नहीं, वो तो सिर्फ ये कहा ना। ये बतावा, हाँ। आवत है कि नहीं? हाँ। हाँ। ये पुलिस के सामने बयान देता है, कोर्ट में मुकर गई। समझे, समझता है? हाँ, हाँ। इनसे पूछा नहीं, आवत है कि नहीं, तो फिर इनके हिम्मत ना, इन्हें कह दे नहीं। अच्छा। हाँ, नहीं कह दे तो कौनो दिन ही रोडवे पे देखे तो का, मतलब, ई वीडियो बना के देखो, देखा वो दिन जौन दुकान वाला कहत रहन, आज प्रमाण मिल गया। तो कहो, चाची के डरात है कि ना? सही सही बताया। हृदय से। हम क्यों ना डराई? कौनो चीज के ना डरात है? कौनो चीज के। तोहार हिम्मत है कुछ करे के? का करी? आवा, चला बैठ के जुआ खेला जाए। चला। पत्ती लावा हो। पत्ती आ जाए, ओकर जी सिर्फ उनका बता दे, इनके हाथ में सिर्फ उनका बुलवाए लेते हैं। खेलत जिन रहा, वो बैठा अकेला। उनका कैशियर बनाए देते ही ना, हाँ। चाची का। ये बैठा अकेला। ओ, ए, हरिहें जितना जौन अटे, ओका वो देई है, लेई है। जौन थोड़ बहुत जामा बा, झर ये चप्पल एक वजह से। भैया, एक तो खुर वाला चप्पल पहने। तो ई चुनिया कौने मकसद से रखाए ले हा फिर? तोहार इज्जत बताउते हैं कितना है। हाँ। मंदिरिया में जौन भैया, ई चुनी पनिया लगावत है। हाँ। ई चुनी हिंदू के निशानी है भाई। अच्छा। हाँ, जेकरे चुनी नहीं, वो हिंदू नहीं। ई तो गलत बात आ। हमरे यहाँ है। ई गलत बात आ। चुनी है, हिंदू एक नहीं। बात तोका हम बताए दी का बताए दे कि देश के आबादी लगभग 140 करोड़ है। हाँ। और जेहमा लगभग 110 करोड़ हिंदू हैं। हाँ, बस। लेकिन चुनी रखे वाले 10 करोड़ संख्या न होए, लेकिन हिंदू हैं 110 करोड़ कम से कम। जान दे वाले तो आप बतावा कि जौन अटे, ई तो गलत बात कहत हा कि जौन अटे चुनी जे दिखाई भैया, देख ले ईमानदारी से। तोहार इज्जतियो कितना है, उहो तो ये बतावत है। इज्जत के पूरे ढक्कन तो अपने साथे और चुनी वाले भाईवन का जिन बदनाम करा, समझत है? हाँ, तो उनके सम्मान तो इस तरह तो नहीं बताएं जिस तरह तोहाय बतावत हैं। अबे हिंदू, शुद्ध हिंदू। नहीं, हाँ। इनहू की स्थिति है। हाँ। इनका होए। हाँ। अबे होए, मतलब लेकिन इनके कुछ ऐसा ना है ना जितना इनके बताया। हाँ, इनके कुछ ठीक रहे, हाँ। लेकिन चप्पलवा पहिए, कमरा में पहिए, बहरे न। नहीं, वो सब बात नहीं ने, इनके जे पावत देखे, आज एके ओके बात करा। नहीं, अकेल बचा रही है। हम तो ऐसे बस नहीं। ए बियाहवे न करिहे लागत है। हम तो का कहा दी, मकबूल, सिविल, मुद्दा, इनकी सबकी नहीं रहा, पर हमका कोनो मेहरारू की जरूरत ही नहीं, पगलवा हमारे समाने नहीं खड़ा होत। तो योगी सरकार जौन अटे रड़ुअन का पेंशन देब चालू कइ देत। वही चक्कर में तो है, जब से पेंशन मिले लागत, अब जो हाथ गोड़ धोए घरे बैठी, तो वह पेंशन खाई, बात खत्म रही। लेकिन इनके गजब पोल खोल्या यार। पोल नहीं है, पोल, इनके अंदर पोले पोला है। अब चाची से चलता ही हम बताओ, कह देब कि कहत रहन कि हम नहीं डेराइत। अरे बेडियो न डोबे तो मोबाइलिया पर खुदे देखिए। ठीक है। हाँ। ठीक है भैया, अरे। कहवा लग नहीं डेराते ना। ना डेराते चाची से कहो, कदाप नहीं डेराते। चाहे जौन करा तोहार हिम्मत है। करी हम। हाँ। हाँ। 8 बजे सोए। तोका बिगड़िहे ना चाची। ना। चाहे 10 बजे सोए के उठा। चाहे जय बजे। चाहे फूल दे, चाहे जिन जा। चाहे जाए, चाहे नाहीं। बिगड़िहे ना तोका। चाहे दारू पिया, चाहे जिन पिया। दारू नहीं पीता। हाँ। गांजा भांग? ना, ये सब कुछ नहीं। गुटखा तमाकू? कुछ नहीं, तमाकू खाता हूँ बस। हाँ। पिया था का फिर? 5 रुपये मिलता है और 20 रुपये उधार है इनका। हाँ। हाँ। ठीक है। 4, 6, 10। चाची से बताइ दी का जान मिलिन जाए ई वीडियो के कारण। वीडियो में कबूल कहन 20,000 रुपया, 20 रुपया है। अब ओका दिन का देने देना। बिल्कुल, बिल्कुल। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। चाचा आज फंसा हैं। हाँ। ठीक है? हाँ। और अगर चाचा अगर फंसा हैं, मौज लेके हो तो वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करया, चाचा जहिया लतियावा जाए। आप सबके बहुत बहुत धन्यवाद।